पूरा साल घूम के बिताए देहे, अब हमार इंटर मा होए का, यही सोच के आएगा बाटे बनावे ब्लॉग। और हाँ, तहार सबके दसन बार स्वागत करत बाटे अवधी के अखंड सौरभ ब्लॉग। अच्छा जी, ऐसा है क्या? देखत ह गाइस, गेहूं जात है पाक। अब तो हमका एतरा गर्मी में काटे के पड़े गेहूं, यही सोच सोच के चढ़ जात बाटे बुखार। ब्लॉग बनावे आवत रहे, रस्ता में मिले एक जने दोस्त, पूछे, "का भाई, इतना दिन से ब्लॉग बनवत हा, अब तो यूट्यूब से पैसा आवे लाग होए?" हम कहेन, "हाँ, हाँ, बहुते आवत है, तोका जरूरत पड़े त बताया, तुहूँ के दे देबे एकाध दुई लाख।" गजब बेइज्जती है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ब्लॉग बनावत बनावत हमरो मन कहेगा कुछ खाए के, यही से सीधा पहुँच गए दुकानी पे। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ तो फिर का, हाथे में दुइ ठी पोला देखते मान मुँहे में आएगा पानी। रुको जरा, सबर करो। और शुभ काम में देर ना करे के चाहे, यही से लागिन धै चबाए। हाँ तो गाइस, अगर तुहू सब जने हमार करबा सपोर्ट खुल के, तो तुका सबका पोला खियाउब दुई दुई के। क्या बात है सर, क्या बात है सर।